चोर, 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 पुलिस, पुलिस, चोर, चोर। अरे या बुआ के लगे कौनो बैठा बाटे, चोर, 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 पुलिस, पुलिस। अरे कौन है बे? हैं? अरे बुआ, तुमका डरौ नाहीं लागत बा, चोरे के साथे बैठ के आगी तापत हयू? आय? अरे सारे, तेरे माई का बंडल मारे, हमका पहिचानत नाहीं है सारे। आय? तोहर बाप बोलत है सारे, तोहर बाप, जौन तुमका पैदा करे, तोहर असली का बाप। अरे बुआ, तू डरात नाहीं है, बैठी है चोरे के साथे तपता तापे? हाँ, तुहे डर नाहीं लागत बा एकदम से? अरे चुप रहो कलुआ, ये तोहार फूफा हुए, फूफा आए हैं। फूफा आए हैं? ये कैसन होई गए है? निकवाला मुँह सो इसके। अरे सारे, तेरी माई क ऐसी तैसी, तेरे माई क साइकिल पे आगे बैठाए के बाजार घुमाई। सारे, का कहत है हमका? निकवाला मुँह इसके? अरे कलुआ, जड़ात है सारे, साल ओढ़ के बैठा है, तो निकवाला मुँह से बतावत है हमका। अरे बुआ, हम पहचान नाहीं पाएन, फूफा हुए आए हैं। जब वैसन है तो कैसन पहचान मिली है? तो पहचनबे नाहीं भएन, उहे सोचेन बुआ केकरे लगे बैठी है आगी तापे। हे, तनी इधरिया आवा, कहाँ उधरिया बैठी है? जड़ात है, तनी चली आवते हो। साल ओढ़े बैठी यहाँ, साल ओढ़े बैठी यहाँ, आवा तनी चिपक के बैठा, ठंडी लागत बाटे। आवा चली आवा थोड़ी के इधरियन। चुप मार के बैठा रहा, देखा ये पिछवा कलुआ खड़ा बाटे, समझते आना है तू। चुप्पे मार के बैठे रहा। का करे कलुआ, हैं? अबे भाग यहाँ से, हट, हट सारे, भाग, भाग सारे, भाग, भाग, भाग। जा, तोरे अम्मा बुलावत हैं तैका, जा, जा सारे, तोरे अम्मा का पटके है तोरे बाबू, जा। आवा तनी के इधरियन चली आवा, चिपक के बैठा, जड़ात है हम, और तू ना है, काहे कहे मानत ना है, बहुत बदतमीज है तू, देखत है, केदारा खड़ा बा हियाँ, लेकिन अपने वाली करत है, बहुत बदतमीज है तू। यह तपता बारा बाटे, आग बारी बाटे, तपत्या ना है, जड़ान है तो। बात समझत ना है तू, अब वह मुँह खोलवावत है, काव कही। चल कलुआ इधर आओ। अरे बनवारी भैया, नया साल, नया साल मुबारक हो। अरे नवा साल ना हुए राजू, नहीं के होई गवा का 2 साल खरीदे हमका। ये सब सारे हमार मेहरारू कौनो नई साड़ी पहिन ले, नया कुछ पहिन ले, नया साल ओढ़ ले, तो सब सारे गाँव वाले अइहें देखे। और 2 साल होई गली है, और अबहिन ससुर कहत है नवा साल मुबारक हो। 2 साल से ओढ़त पहिनत है न बहिन, इनका नवे लागत बाटे ससुरऊ का है। देखे एक बहाना हमार मेहरारू चल परी है हुआं से। अरे काव कहत है काका, तू समझा? जवन नवा साल आए बाटे, वही कहत है। अरे नया साल ना आई, तू तो जनती नहीं, 2 साल होइगा लाए खरीदे जौन तू ओढ़े हा, तो ये उहे कहत है ससुरो कि नया साल मुबारक हो। तू ना जानत है 2 साल होइगा लाए। अरे यार, तू समझते ना है, तू का फालतू है मा आए के हम नया साल के मुबारकबाद दिए चला आयन। अरे तू बहुत समझत है सारे, हियाँ से कल्ले महतिन जाया, तू का हम बलायन है का, तू आए के हमें नया साल के मुबारकबाद दिए? हमार मेहरारू साल ओढ़े बा तो आए है टोना लगावे है ससुरऊ, एहसान करे आए है कौनो जैसन। जा निकल जा, भाग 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 ये सारे भाग। तू फालतू डांट के भगा दिया काका का। वो काव कहत है, तू समझा? अरे हम सब समझत है वो काव कहत है। तू जौन इतनी मोट के आहा, टोना लगावत है तोरे टोना, पातर होई जइबू तू, पातर, टोना लगाए दइहे तो। नया साल जौन तू पहिने यहाँ आज, वह देख के जरत है वह। ससुरो, तुमसे तो बात करब बेकार है। फुफ्फा, तू बात उनके समझो नाही। वह आए रे तुका नया साल के बधाई दिया है, जौन नईका साल आइगा बाटे। कवन नईका साल सारे? तुका ज्यादा पता बाटे सारे? सारे हमका ज्यादा ना पता रहे का, तो दीदी के पता रहे का? ओके ससुरो, का ओके हैं? हैं? मैं कहन फुफ्फा जौन तू सुनिया, अरे तुका मुबारकबाद दिए, जौन 2023 आइगा बाटे, 2022 बीतिगा। तो दीदी गधा लेके जाए सारे। दीदी, दीदी, नया साल मुबारक हो। अरे सुखी दुल्हन, तुहू का हमरे तरफ से नया साल मुबारक हो। अरे हमरे समझ में ना आवत बाटे, नया साल तू पहिने है, मान लिया उ तुमका नया साल मुबारक के बात दिस, लेकिन उ बेचारी कहाँ नया साल पहिने बा जवन तू आका नया साल मुबारक हो, मुबारक हो दियत है। अरे बनवारी भैया, तुहू का नया साल मुबारक हो। हमार दिमाग खराब हो गया है आज का। तोरे लाग गया है ठंडी, तू चुपचाप तब का तापा, आग तापा। दिमाग चलत नाही है। अरे बनवारी भैया, आपका भी नया साल मुबारक हो। कहाँ गए सुखे? उनका मुबारकबाद दियो। सार लागत बा कलिहे परसों से दारू पी के सोवा होए। हम तो साल कहाँ ओढ़े, कंबल ओढ़े, कंबल। हमका काहे मुबारकबाद दियत यहाँ नए साल के? इनहीं अपने दीदी का दिया, इनहीं नवा साल ओढ़े हैं। अरे सुखे दुलहिन, और सब ठीक है? आवा बैठा। अरे ना ठीक होए, जा तू ठीक कर आवा, तू तो सबके ठेका लेहे है। हया तू बहुत पागल, नया साल आए नड़ा ना जात है। जब से बैठा है जीव उबियाए देहे है हमारे एकदम वैसे तू। तब तक लगे, अब चली जाब। अरे चली जाबू तो का हमका लेके जाबू? जा चली जा, वह पिछवा खड़ी है सुखे दुलहिनिया, वहका बैठाए ले। हे कलुआ, जा पानी लाओ, पानी लाओ तो। जाब तो तपता बुताई जाब, आग बुताई जाब पानी छोड़ के। आग बारे है, ना तापे का ना कुछ। सिर्फ जब से बैठा है कबोधने करत है। ला पानी छोड़ दे, आग पानी जाए बुताए। अरे लक्ष्मी नारायण के अम्मा, आग नाय तापत है का तुमका तापत है हम? आगिन तो तापत है। अगिया बैठ जाई तबे तापी का? बैठ जाई। अरे भैया, काहे का नड़ात है आज? आय? ए सुखैन, आवा बैठ जा हमरे लगे, ताप लिया आवा। खड़े खड़े ज्ञान कम दिया, आवा। कायदे से बैठा रहा का जानिन लिहा, बता दिए थे। अरे कायदे से ना बैठा ही तो हम कहाँ जाते के घर को अनारी गोड़े। कायदे से तो बैठा है, डाका डारत है का, गटई काटत है केहू के? कायदे से ना बैठा है तो। अरे सुखाइन, कहाँ उतनी दूर बैठी यहाँ? हुआँ कहाँ आँच लागे? आवा इधर बैठा, आवा। हमरे बगल बैठा, हियाँ आँच लागे अब खूब आवा। बस, नहीं, जान के मुड़ो बैठ जाओ ही। यह तो मैं सोचत है। जर गे, जर गे, यह देखा, अब आग से ज्यादा ही जरे। भैया, जर गे, कोई बात ही बोली का होते हैं, जर गई एकदम। फुफ्फा, हम जान गए तू बहुत हरामी है एकदम, मैं से। मेहदरा कानी कहाँ का। सारे हरामी के पिल्ला, तू बहुत हरामी है। पूछ जाए के अपने बाई से, हरामी है इसकी नात। चुपचाप सारे खड़ा रहा, हिलत है झुरान पेड़ इसके सारे, पता नहीं कब गिर जा। ए सुखाइन, तनी और पीछे बैठा। सुखाइन पीछे जिन जाई, आवा और आगे आवा। अउतियो ना चपक जाई ही हमरे वहाँ कमरवा में। आवा। ए भैया, तू सब ही लड़ाई करत है, झगड़ा करत है, हम जाइत है अपने घरे। घरे गई अगर तो जान लिया तहा गोड़ तूर दे। सुखाइन का जान लियो। जा रहा है तब बस सुखे के बुलाओ बब्बे। पी के अब चार गारी तुमका देखे है सुखाइन, अब तू है जाबू सही। का भा, लाग गा? मिर्चा लाग गा, ललकवा मिर्चा लाग गा तोहरे? अब दुई बात बतियाए का आल हन सुखाइन से, बार जौन बाटे। और अपना जब सुखे से बतियात ही तो ना, और सुखाइन से हम बतियाए लेहन तो आग लाग गवा तोहरे। जा अब तू घरे जा, जगह खाली करा, जल्दी जा। हमें जौन बाटे सुखाइन से कुछ 2 मिनट बतिया लिए दिया। हाँ जात है, लेकिन एहमन आगी में पानी डाल के जाबो छिंदी काटू। कलुआ ला एमन तो आगी में पानी डाल दी। ये बैठे हो छिंदी काटू मेहरार, मेहर बसाओ, तब भगवती धराई। तब तब उतार दे, ये बैठा है सुखाइन से बतियाए, हमार बुराई करी है, तब उछिंदी धराई। अरे हम तहार बुराई ना बतियाब, गरमाहट लेब, गरमाहट। सुखाइन से गर्मी, गर्मी लेब, गर्मी। हट तो ही, चल फिर आग बुता दे, लिया गर्मी। गर्मी के मतलब गरमाहट, गरमाहट वाली बात कर पाए। फूफा हो, आज तू अब मार खाबा, मार। सारे तेरी माई कहाँ दुई चिलम गांजा पियाई, सारे के आज जन्मा बा सार हमका मारे। मारब सारे हगत न बनबे, सारे सोच न पइबे जिंदगी पे सारे नहीं के। निकल ले सारे न मारब बुट बैठ न पवा सारे नहीं के, जिंदगी भर याद करबा। भाग सारे भाग। देखा दीदी लोग, जैसन कि आज जौन बाटे ठंडी बढ़ गए बाटे, तो हमरे बड़की जिज्जी जौन बाटे नए साल पे तपता बार के बैठी हैं, तो ये काव कहत हैं, सुनत जा। हमार भैया लोग, दीदी लोग, चाची लोग, बहनी लोग, जे जे वीडियो देखत हुए, ओका नए साल के बहुत बहुत बधाई हुए। और हमरे तरफ से उनके लिए जौन बाटे हैप्पी न्यू ईयर्स बोल के उनको और उनके पूरे परिवार को नए वर्ष की हार्दिक शुभकामनाएं देती हूँ। हाँ दीदी, बहनी, चाची, हमरो तरफ से तो ये सबका हैप्पी न्यू ईयर्स के बहुत बहुत बधाई हुए। और कमेंटवा मा दीदी बहनी लोग जरूर बतात जाए कि नए वर्ष के वीडियो कैसन लाग। हाँ बड़की अम्मा, दीदी, चाची, हमरो तरफ से तोहे सबका नव वर्ष के हार्दिक शुभकामनाएं। और जौन बाटे वीडियो का लाइक करो और शेयर करो और कमेंट में जरूर लिखना आज की वीडियो कैसे लगी आप सबको। धन्यवाद। भैया लोग, हमहू अपने तरफ से तोहे सबका नव वर्ष के हार्दिक शुभकामनाएं देते हुए आप सबको हैप्पी न्यू ईयर्स बोल रहे हैं। धन्यवाद।